जय हो बुढ़ऊ वीर बाबा की, चल जाए। चेला? इज्जत के बात यह है महाराज। इस टाइम लागत है आप सबके काम कुछ डिसमिस है बहुत। बाबा, नहीं देखा तो? का देखी, मेहरारू जैसे देखात क्या है? अरे। चेला। हाँ गुरु। तू सब तैयारी करा, तबले हम देवता के मना लेते ही। ठीक है, ठीक। मनाओ, मनाओ, मनाओ। जल्दी, आज बढ़िया मना, जानो ज्यादा ग्राहक फंसाए। गुरु जी, एकदम बढ़िया काम किहा। या बैगन महाराज, तोसे इतनी जोन हाथ जोड़े विनती कीन महाराज, या आज तोरे सहारे हम बीमारी देखब, या बीमारी सही सही देखा, एको बीमारी छटके के ना चाहिए, अगर छटक गए तो जान ला आज से हमार तू हाथ नाही छटके। बाबा। हाँ चेला। अरे मारी ढेला, एकदम गदहे है का बे? ऐसन सिखबे ओझाई, जा देखा तब उल्टा पुल्टा बोलत रहत है। एमे हम का करी? बाबा। हाँ चेला। मारब ढेला चाबे रेला। ठीक से बैठा रहा को, बैठा रहा, ज्यादा दिमाग हमारा खराब ना करा। अब तू करब्या खेला। चेला। हाँ बाबा। एक काम करा, इनका खदेर द्या। इनका यस ना खदेरा, इनका मार के खदेरा। का खदेरी यार, इहो सार थोड़ बहुत देख लेत है। झेल न पउब्या, भगउब्या तो। सारी बीमरिया हमहिन झेलित है। बाबा तो बस बैठे रहत हैं। जानता पूरी बीमारी जितनी है, बस सब पूरा हमहिन तो थामित है, और के थामत है? हाँ सरऊ, तोहिन तो सब करत है, हम यहाँ बैठ के केवल ढेलत हैं। ज्यादा दिमाग हमारा ना खराब करा। चेला, लावा सामान निकाला। अरे सामानवा तो यार या धरा बा, ले, ले या कपुरवो बा, ले। चेला। हाँ गुरु। अगरबत्ती जलावा। अगरबत्ती लेस दी अब? हाँ, हाँ। मचिसवा कहाँ गया यार? ये यह बा मचिसवा राजू ने। एमू लवा ओका धरे अपने लगा का निका करे। अरे एक्के जगह कैला तू, हमू लेहे बैठा हो, हमू लेहे बैठा है। अरे यार। देखा तो हबे ना इनका समसोज। तीन ठी जलाई, पाँच ठी? इतना दिन होइ गयो ओझाई सिखत, तोहका इहो न मालूम है। नहीं, पाँच ठी जौने दिन जलाई, तो दिन ज्यादा ग्राहक आवत है ना। जलाओ, जलाओ, लखत का वही। 3 दिन तू अगरबत्ती जलावत है। या देखा बाबा, या अगरबत्ती तेनसी जलती नैने ससुरे चला है जो ओझाई सिखे, यही पे ओझाई सिखे बैठा है ये। हाँ, ये बाबा। जल्दी जलाओ। फिर बाबा के कुछ चढ़ाए ना गए, अगरबत्तिये न देहेन, तो जलाई कहाँ से एनसी? पहिले कहि दा चढ़ावे, दे बुढ़ऊ बाबा कहाँ। ना तेनसी जले ओले ना। एक काम करा चेला। हाँ। तोहिन जला द्या। ले बा द्या। ले। जय हो बुढ़ऊ वीर बाबा की, जल जाए। चेला? इज्जत के बात यह है महाराज। इस टाइम लागत है आप सबके काम कुछ डिसमिस है बहुत। हाँ बाबा, ठंडी पड़त है, तबे ग्राहको ना देखात है। ऐ सब रजाई में घुसुर गया है। अब का करबे, बीमारियों कम खेलत गया समय ना। अब का करे जात है तू? अरे हम कहे एक ठी अपने ऊपरे जला ली, थोड़ के ठंडिया कम होइ जात। यहरी लावा, भए तू ताता तापे जाती है, हियाँ काम जौन है ओका ना करे का। का करा जात, अगरबत्ती भगवान के बरे होत है। अरे हम कहे रच के लावा जलाइ ली, हाथ सेक ली, राजू के जड़ात रहा बहुत। ली। बैठ जा, हम चेक करता ही। बाबा, पा लागी। खुश रहा, खुश रहा। बाबा, नहीं देखा तो? का देखी? मेहरारू जैसे देखात क्या है? हमार कहे मतलब इनका ना देखा, का बीमारिया देख लिया। अरे तो ये बतावा ना। हाँ, मलकिन नहीं तोहरे का? हाँ बाबा। तनी कपूर जलावा तो देखी कौन बीमारी है इनके। बस तुरंत जलाओ तो ही। जलाओ। बीमारी आज खिला दीन जाए। जलाओ जल्दी। बाबा, हम का करी? तू चुप मार के बैठा रहा, ऐसे देखत रहा, अबे तोहरो टाइम आए। कौने गांव से आवा है बच्चा? खरही गांव से आई बाबा। लावा देखी तो। या खरही डील के काली काल भैरव बने मर। या इतनी जोन सही सही बताओ, एकदम ठीक है, ठीक बताओ। या देख के बताओ बीमारी कौन या है। या साथ साथ बताओ। भैया, चुड़ैल मिलती है ए पे। अच्छा बाबा। ई बतावा, तोहरे परिवार में केहू मेहरारू ओहरारू भगाए के लाए बा का दूसर? हाँ बाबा, लाए हैं जने। का हो, ई बतावा, इनके पहली वाली मेहररुआ का भा रहन है? अरे गदेला होए का, ईंटा पाथर होए का? नहीं बाबा, भाटा क दवाई पी लेहे रही। अच्छा, ठीक है, एका मनाए तो हम देत ही, लेकिन एहमा भाई तगड़ा देना बहाना लागे। एमा लागे सात बकरा। का होए बकरा रे? अरे नहीं, खसी हुए, खसी, खसी। दिमाग ना खराब करा, बकरा ओकरा ना लागे, एमा केवल प्रसाद लागे और कच्ची पक्की मिठाई और पूड़ी लागे बस। ठीक है बाबा, हम सब कुछ देबै। अरे ठीक है, हम मांसाहारी चीज ना देत, हम केवल शाकाहारी देत, एमा सब शाकाहारी लागे। चला सर। या बाबा। जय खरही डीर बाबा की। या महाराज तोका एत्ती जून हाथ जोड़े विनती कीन, पैया पड़े चिरोरे कीन। बगल रहो। या एत्ती जून तोका हम जयफर के भोग देहे, या जैसे जयफर के भोग देहे वैसे बात मान ला बहादुर, मान ले। हट। या एकदम बराबर से सच सच बोले, झूठ बोले जान नाही, झूठ ना बोला। चेला। हाँ बाबा। देख कटी कि ना? हाँ, देखत ही। हाँ, देखा। ये ओम चंबलाना, ओम चटनी पलाय नमः। का चेला, ई चटनी पलाय का हुआ? अरे, चंड पलाय के नया वर्जन आ, एकदम सही सही चलत है। ई तो तोहार मंत्र कम, अब मसाला ज्यादा लागत है। अरे गुरुजी, चटनी के नाम सुन के जल्दी आए। अरे, तब वहीं आ जाए ना, तो निकुर जाए, बथा में ना पहुँच जाए होता तू। ले, हम दूर बैठ जात ही। भागा ना, एका देख के बतावा कटी कि ना। ये बाबा। का चेला? एमा मुलायम मिट्टी मिलत है। ई मुलायम मिट्टी का बा? अरे, उहे जउन होत है। अरे, ओका मुलायम मिट्टी ना कहत हैं, ओका मालधनी भोत कहत हैं। अरे हाँ, उहे, उहे। अच्छा, रुक जा, अबे, ई कटी ना का? रुक जा, का हम फिर देखत ही। ले। बैगन देवता तोका एत्ती जून में नेबुआ जयफर के भोग दीन। या बहादुर, कैसे तो झूठ बोल गया, कैसे ई चुड़ैल लइके बैठ गया बहादुर। आज मुहिम करिखा लगावे वाला काम कई गया। या एकदम सच सच बताया, झूठ न बोला, झूठ बोल दे तो आज जान ला गंगा, नाही झूठ न बोल। बिल्कुल। अरे बैगन देवता तोहरई माई धरी चरनी हो ना, हो दादा सता कई तू देहा, हो यही जा बनी हो ना, हो जो झूठे जो बलब्या लगे कारी खवई हो ना। दूर रहो। बाजा मंगाई का? का होए बाजा बे? का ये मुजरा करे का है का? जा भाई, ना भाई, बीमारी छटक जाए तो। गढ़वा में पुकारवा लगावैला बलकवा। वाह! छोड़ी दा पथरवा ना वतनवा हे दुलरुआ। वाह! ददवा आज घरवा दूर रहो। दुअरवा देखत रह जवई। चेला। हाँ बाबा। देखा बन्हा कि ना अब की। ठीक बाबा। ओम भूतो भूत काली ओम चंपलाय नमः। तेरी पलाय नमः, देखी भूत कटी कि ना। ई का बा चेला? ई चमेली पलाय का बा? अरे नया वर्जन है, काटे देबे कि ना हमका? नहीं, नए ब्रांड में न देखा, हाँ। ताकि कुछ मिल जाए। अरे बंधबू कि ना, इतनी जून होइ गए, न बंधा तो हमका बतावा, बाबा कितना देर से नचाए हा। अरे चेला, वही मारा दो तीन हाथ न गिर जावा निचवा, तू नचावती है हमका। अरे बाबा बे चुरैलिया है। अबे बैठी है ई। ए चेला, चुड़ैल अबे ही है, कपूर जलावा तो। जलावा हो। या बाबा कैसे, या बैगन देवता कैसे काम किहा बहादुर? या चुड़ैल लइके बैठा था तू बार बार यार, झूठ बोलता मैं करिखा नाही रे। हट, दूर हो। या महाराज, अब की झूठ न बोला, एकदम सच सच पे चले। अगर झूठ बोल दहा, जान लगा नाही रे। या सच सच तो एकदम बताया, चुड़ैल अब की रहा कि ना, ना। तेरी चुरैली की, इतनी देर से हम मनावत है, हियाँ मुँह लुकवाए बैठी हा तो। चलिन जाऊ अब हियाँ से कहत ही हम। अरे बाबा, तनी आराम से बोला करा। काहे का? मीडिया वाली बतिया ट्रेंडिंग में चलत है। हाँ? चुरैलिया कतौ पूछ लिहिस कौन कलर के पहिने हा। अच्छा यार, तू सब फालतू वाली बात न करा, ई सब जरूरी है हियाँ खोलब? इतना तेज डांटत हा, कहीं लुंगी सुंगी खुल जाए तो? देखा ढंग से, बीमारी अब कट गए बाटे। बतावा सही से कटू कि ना? अबे ना त हमका जनतू ना तू। का हो बाबा, हियाँ स्कूल चलत है का, जौन पढ़ावत हा? अबे यार, हम का बताई, अकेले रहे तबे हम ठीक रहे हैं। देख के ठीक करबे कि गदेला पढ़ावत हा? अरे यार, काटत तो वही। इतनी देर से काटत तो हा, ओका हमहू देखत है। मारे हमहू झंड के है यहाँ तू सब। ले हो, तू ही देखा। यहाँ लावा। ले चेला, तू ही देखा तो। का करी बाबा? सरौता उठावा, काटा, देखा कटी कि ना, हमहू नींबू उबू चढ़ावत ही। अब खोला तो जवनिया। ए, चेला, ई का करता है? तुहे तो कहा जवनिया काटे का। ए, चिड़िया जवनिया काटत हा, ओके हम जबान बच से काटे के, तो ओका जिभिया काटे गए बाटी। का देखत है? करवावत रहे, करवा ले है। अरे यार, तू फालतू ना बोला। अबहीं और बीमारी आए तो लगाउबे तेल तू। हाँ तो ठीक है ना, जब आए तब लगाउब ना। अरे यार, हम तोका कहे बच से जबान काटा, अबहीं तू ओके जबनिए काट देत्या। इतना दिन होइ गया, तू सीख ना पाया। बाबा हियाँ ध्यान न दे तो केहू जाने लइ लेते तू। अब बाबा हियाँ अगरबत्ती जलावन जुटा है। एकर देवता जे तोरे दिहे पावे ठीक होइ जाए, हम बोलाई भाग जाए, हम बोलाई ना आवे। ई कौन पचरा आटे? अरे, ई नया वर्जन है गुरुजी, हम नया वाला आटे, आजे लॉन्च बा बाबा। नवा ना यार, कहाँ सिखाया तू इनका इतना दिन से? अरे, सिखबै न करिए त का सिखाई इनका? दिन भर मोबाइल में, फोने में लाग रहत है नहीं। अरे, उहे फोनवा तो पता ना कौने से बतलात रहा थी, सिखिए वझाई। करा, तू सब कुछ न कह पाउब्या, लावा हम ठीक ठीक से देख दी, एनो जाए अपने घरे। जा बैगन देवता, इतनी जून खास कह के एकदम सही सही देख के बतावा, या बीमारी सही भई कि ना, एकदम सच सच बताया, झूठ ना बोले, झूठ बोले जान ला तो नाहीं, झूठ ना बोलबे, एकदम सच सच, एकदम भई बीमारी सही होइ जाए, सही होइ जाए। भैया, बीमारी इनके ठीक होइ गए बाटे, अब हम इनका बीरा दे देते ही, लइ जा, दोबारा आवे के जरूरत न पड़े। और अगर रात बिरात जरूरत पड़े तो हमका याद किहा, बताया, हम चला अउबे। का बे, ई रात बिरात का करे जाबे? अरे हम कहे देखे सुने चला जाबे, तबियत उबियत खराब होए तो। अच्छा, अच्छा। चलता ही हम फिर। यार, तुझे मैं तो लौंग दे, लवा के साथ साथ और झूठ ना। ला, बीरा दे देता ही। एका बांधा ना, एका खवाए दे हम। ठीक है बाबा। ठीक है, जा। ए भैया, पैसवा ला। ले, नकलिया कि असलिया? का नकली दई है का? असली निया। एक काम करा, हाँ। सामान समेट ले। हाँ। बीमार अबे और रही हैं। हाँ, हाँ। हाँ, सब सामान एक नींबू ये सब ले चला, ले आओ। सड़िए डाल खा लीजिए ना, एक नींबू ये। हाँ, चला। पैसा वैसा तो पा गया है, कब चलबे ढाबवा पे? का करे? अरे, हमका कुछ खाए पी लीन जा, पेट पूजा होइ जाए कुछ। हमेशा तू भूखा नहीं रहत है। अरे, ना करा, ई एक ठे अंधविश्वास आटे। और सब जने वीडियो देखा, अगर वीडियो अच्छी लागत है तो कमेंट्स जरूर करा सब जने, पार्ट 2 बने एके। भैया, अगर आप सबका वीडियो अच्छी लागे तो एक पार्ट 2 जल्दी है हम सब बनउबे। अब आप सबसे एक अपील यह है, सबके सपोर्ट करत जा, चैनल का लाइक एंड सब्सक्राइब करा, ताकि हमार सबके मनोबल बढ़े, तो हम सब और अच्छी अच्छी वीडियो गांव से जुड़ी वीडियो आप सबके लगे भेजत रहा। भेजा रहा। शेयर जरूर करे भाई सब जने अपने अपने। ज्यादा से ज्यादा जितना हो सके उतना ज्यादा शेयर किया।